कमवे छुट्टी नाई पउतिउ, केतना काम काम तहरे सबके रहाला। है नहीं तो। देखा थी न, एक ठो पतोह आई गई गउँवा में नई नवेरी, नाई कहती चली देखि आई। अरे बिहान के सहेलिया गुस्साइ नाई जाई, हैं? कौन मेर कही ये ललका दखिनहा, कहाँ ही हो? निकरतिउ नाई? कहाँ ही, चलबो नाई? देखा हम तो जाइत है। या हमारी जीजी आई तो दादा, काहे चिल्लात हू, नट्टी फारे डारत हू? काहे नाई चलबै देखै भली भई, काहे नाई चलबै? आखिर वह हमरे घरे आवेली तो हम उनके घरे जात है तो बदला हुआ है जीजी, बदला हुआ है। चलब काहे नाई, चलतिउ नाई, चलो वैसे दखिनहो बुलाइ लियो रस्तवा में। हाँ बहिनी, हाँ बहिनी, चलो जल्दी से, है नहीं तो ऐसे देर होइ जात है। इतना छोट दिन होत है, पुट पुट बीत जात है, दिन क पता ही नाई चलत है कि कौनी ओर गए दिना, पुट से रात होइ जाई, पुट से दिन होइ जाई। दुलहिन, बूढ़ा कहाँ गई तहार? हमरे सब आए रहन देखै। केका देखै अम्मा? बूढ़ा के? बहिनी, पुरनिया भएन, अब जबनिया वनिया लड़बड़ाए लाग। का करी बहिनी, आज नाई तोहरे सब मजवा लेबो, तब कहिया मजवा लेबो बताओ? का करी, लई लो मजा जतना लियक हुए। नाही हमारी जीजी, उ का है ना, दुलहिन बोली नी कि बूढ़ा का आए रही देखै, यही नाते हंसी छिट के जीजी, और जीजी तू तो हंसी जीजी। जी, वैसे दुलहिन गलत नाई कहिन जीजी। अब आई हो दुलहिन के देखा तो बूढ़ा का करबो? देखा दुलहिन बैठी तो ही सज धज के घूघट उघट काढ़े। हाँ बच्चा, जानी था तुहे देखे आए रहन, लेकिन तहार बूढ़ा होतिन तो अलगे बात रहत। आई हो अम्मा लोग, तहरे सब देखै दुलहिनिया तो देख लियो, जौन नीक बेकार है तहरे समनवे है। आय? हाँ बहिनी, रंग ढंग तोहार ठीकै बाटे, बोली भाषा अच्छा बाटे, कुल चीज में सुरेमन हो। आय, मनई के ना उनके बाती से गुण पता चल जात है, समझू बहिनी? अरे जी, दुलहिनिया तो जौन टपर टपर बोलत बाटी, में लागत है ढेर पढ़ी लिखे ही, ढेर होशियार है। अम्मा लोग, हम जाई, कुछ चाय पानी ले आई, जाई चाय वाय बनाई दी, पानी दाना कुछ ले आई तहरे सबके खत्ती। नाही हमार बहिनी, रहै दो पानी दाना, जुरते अभी खाए पी के और घर से निकरा गवा गा है। जनते ही किसान मनई ही, सुबेरवे खाए लिया जात है 7 बजे, ठूस लिया जात है तब कहूँ निकरा जात है। और बहिनी ज्यादा दूर से अइबो नाई करा गवा गा है कि पियास लाग जाई। यही पास पड़ोसन के होई हमरे सब, हमरे सबका पहचान लियो, दुखे सुखे खड़ा हुए के परी, हमरहू सब खड़ा हुअबे। तो पानी दाना कौन बात है, तो सीधा खाना खावा जाई। हाँ, हाँ, काहे नाई अम्मा लोग, काहे नाई? कहा अम्मा लोग, घुघुटवा तब खोल दी, आप लोग देख लियो हमार मुहा। अरे ना, अरे नाही बहिनी नाही, काहे परेशान होत हू बच्चा? अरे कहीं नाई दखिनहा कि हमरे ज्यादा दूर के नाई हुई, हमरे मोहल्ला ही टोलवे के होई। हमार घरा तो तहार घरा एकदम से जानो चबदई बाटे। और निकरबे करबो सानी घासी करे, कंडा अंडा पाथे निकरबो, गोबर ओबर उठाए निकरबे करबो, बैठैनी जब होई तब निकरबो, आय? खेत वेत बैठाए जाबे करबो ना। अरे भाई, किसाने घरे आए हो तो किसानी वाला काम करबे करबो बहरे निकर के, तब तो देखी लिया भाई। अरे आज नाई निकरबो, 2-4 महीना बाद निकरबो, निकरबो ना कहियो, पूरा जिंदगी देखे के बाटे। ये हमारी जीजी, पूछो, पूछो कि गाना बजाना आवत है दुलहिनिया के, हैं? और कोनो चीज में है तेज कि नाई तेज ही? किसी सकलिए सुरतिया बोलियम तेज बाटी, पूछो हो जीजी। अरे, अरे काव ललका जीजी, तुहू ऐसन बात करत ही आय? कहूँ कंपनी उम्पनी में खड़ा करे के बाटे का कि नाच गाना सुने लियो, हैं? रहे खही गाँवे में, आ चाहे जौन कराई लियो। देखत हू जीजी, यह दखिनहा का आदत नाई अच्छा लागत है। केउ नाच गाना गाय लिया है, हैं? केउ तनी भर गुण ढंग में रहे आगे, तो का ओका कंपनी में सब खड़ा करत है? इनके बिसेढ़ी सुनाए का आदत नाई जाई, जिंदगी भर रही। यही नाते इन्हें हमके देख के गुस्सा लागला। ए दखिनहा, ओ या ललका, तोहरहू दोनों जनी जानत हो, और हम बताई दी था फिर से, याद दवाई दी था। जतना दुलहिन हमरे सब आज तक गाँव में देखे गवा गा है, कुल रंग ढंग में, कुल गाना गुण में, कुल आगे है। तो इनहू पूछ ली, हम सकलिया सुरतिया बोलिया तो देख लिहन, तनी भर गवाए के देख ली, हैं? देखी कौन मेर के आवत है, गाना वाना आवत है कि नाई आवत है, कि वैसे उठाए लाइन चेतराम के अम्मा दुलहिन जाए के। है नहीं तो ये जिंदगी भर भी मेर रही है। नाही अम्मा, हम तो गनवा गइबे करबे। अरे हम गाना न में कुल में तेज हई, एमे कौन बड़ी बात बाटे? हमरे तनको शरम लिहाज नाई बाटे। अम्मा, हम गाय सुनाई थे तहरे सबके। और जानत ही अम्मा, हमरे सब स्कूलिया में ना बहुत इनाम जीते रहन, हमरे सब बहुत आगे रहन नाचे गावे में। हाँ दादा, ये ललकऊ नाचे गावे में बड़ी तेज रही। स्कूलिया में तो बहुत पटरी पेंसिल कुल पाए रही, जौन तमाम तमाम चीज पाए रही इनाम में। यह हमारी जीजी अभी डोली कहाँ से उतरी नाई कि बोली देखो जैसे राइफल का गोली, ई टपर टपर बोलत ही दादा, सुन लिया तो जैसे तमाशा। अब ऐसन बोलत ही तो 2-4 महीना बाद कस बोली होई दादा। यह हमारी जीजी, यह गौवा में ना अगर जहू बोले के नाई आई ना ते लात जूता खइहैं, और जेकरे बोले नाई आवत है ना तेकर बसरियो नाई होई, समझियो कि नाई? अरे हमरे सबका बोले का आवत है तो कहो बसर होई गे, न हमरे सबका नाई बसर हुआ यह गौवा में। ए अम्मा, त कौन गनवा सुनाई दी? उहे गनवा सुनाई दी, एक बार गंगा नहाए ले बानी। ई गनवा बहुत चलत है अम्मा, बहुत चलत है। ए दुलहिन, ए दुलहिन, लागत है ना तू सबसे बढ़ चढ़ के बाटियो। ना हो अम्मा, तब उ वाला गनवा सुनाई दी। कौन वाला हो दुलहिन? हऊ वाला अम्मा, पियवा से पहिले हमार रहलियो। या हमार बहिनी, तू बम हो कि पटाखा? तब तो इहो गनवा आवत होई, तहर चढ़ल जवानी रसगुल्ला। हाय मोरी मैया, हम ई कुल सुने आए हन दादा कि शादी गीत सुने आए हन? या बड़की जीजी, तुहू हयू, कहूँ रोज सदिये बिहावे लाग रहत है। अरे थोड़े छकल्लस हो जरूरी बाटे। सुनाओ दुलहिन, सुनाओ। आय हो दखिनहा, तुहू आय रही ऐसे गौन तो करत रही दादा। सुनाओ हो दुलहिन, देर होत है, जल्दी सुनाओ गनवा। झारस जब बाल सैया जी, लागस कमाल सैया जी, बगल से निकालत सैया जी, उड़ावत रुमाल सैया जी, पातर को हैया डोले है, नदिया के बीचे जैसे नैया डोले, वैसे है मोर सैया डोले रे। नदिया के बीचे जैसे नैया डोले, वैसे ही मोर सैया डोले रे। पातर पियावा में, पातर पियावा में माँ, माजा बा बहुते रामा। लइकन के जैसन उठ सट, लइकन जैसे है रामा। दारू शराब पिया के बीचे जैसे नैया डोले, वैसे ही मोर सैया डोले रे। ए बहिनी, अब रहै दो दादा, हमार कनवा फाट जाई सुनत सुनत, रहै दो दादा। या हमारी जिज्जी, लज्जाई गयू का दुलहिन गनवा सुन कर, ये गनवा सुन कर? वाह दुलहिन, मजा आइगा गाना सुनकर, मजा। रोज तो गीत गाना संगीत तो होता ही रहा, आज तू फिल्मी गाना सुनाई दिल खुश कर दी हो बहिनी। ठीक है बहिनी, अब इजाजत दियो, घरे दुआरे चली, अब बहुत देर होइ गए। चली था बहिनी बच्चा। हाँ अम्मा लोग नमस्ते, गोड़ धरी था, फिर वो आई अम्मा लोग मिले हमसे। तो वीडियो पसंद आया हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिएगा, लाइक कीजिएगा और शेयर कीजिएगा। और हाँ,